जल्दी जल्दी तेज काम कर, तेज काम कर, अब मजा लिहा जाए ऑर्केस्ट्रा वाली लड़की के साथे। भर गई बा। भर गई बा? हाँ। चल उठाओ, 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 जल्दी उठाओ। पकड़, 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 पकड़। ले जा, ले जा। चला उठावा। ले जा, ले जा। अरे आराम से भरा हे बुढ़ऊ। अरे राम, कुल गर्दा उड़ाइ के धइ दिया बा किरहवा। तोर हाथ टूट गयो का रे, हाँ? कैसे हमार हाथ टूट गयो? केस ताई भूसवा नाहीं भरत बाटी? हम भूसा ना भरब, तू ही भरा, तू ही ढोवा, हम भूसा भरब भरब ना। काहे के ना भरबू? हाँ, हाथे में मेहंदी लगाए बाटू, तोहार हाथ लूल होइक बा, हाथ में प्लास्टर लगाए बाटू। नाहीं, हमरा कुछ नाहीं लगबे, तोरा भूसा हम कर देब ना, हम भरब भरब ना, ढोबे कर पाई। खाबू तू भूसा भरे दूसर के, हमार पड़ोसी यही सारे भूसा भरे। आए बोलाए कहे लेता ना, ढोवाई देता ही नाहीं। तोहार अंतिम फैसला है, भूसा ना भरबू? नहीं। तो एक काम करा, बोरिया बिस्तरा उठावा, निकरा अब अपने नैहरे तू, हम नहीं है। का करे नैहरे जाई? हाँ? का करे नैहरे जाई? जात बाटी दूसरे लड़की से बियाह करबाई, ओकर लिए क्या हमार भूसा भरे, हम नहीं रहे, हमार काम करे। तोहईं हमरे घरे में कौनो जरूरत नहीं बाटे। अच्छा, तू दूसर बियाह करे जाता है? और का? तो लड़की लग जाऊगा बियाह करबा हो? हाँ, बियाह करबा दूसर? जब तू काम न करबा दूसर बियाह, हमें करइन पड़े। कैसे करबा तू दूसर बियाह? अब हाँ, ये भुसवा न मोनम भर के मारे बताई देता ही है। दूसर बियाह करे जइहा, ऐसे खुमुच देम ना, जियरा निकर जाए हल्ला से अब, हाँ। ए, खुमचे भी तैयार है बाटू, तब तो तोहरे जांगर आए के भूसा भरे के पड़ा, तोहर जांगर जर ही बाटे। तो का जानता हमरे जांगर नहीं ना, हमरे जांगर बहुत बा, लेकिन ई भूसा उसा हमसे ना होए, हम भूसा उसा ना भरब। वह तो हम पूछत है, काहे बिना ना भरबू? काहे बदे ना करबै? हाँ। देखत नहीं है कितना गर्दा उड़त है। तो गर्दा हमरे तक नहीं लागत बाटे, माटी हमरे तक नहीं लागत बाटे। हम अपने नैहरे में काम नहीं करे रहे भूसा वाला। ए, तोहरे बाप सारे जवारन हमें देखे, ए, पूछे बेटवा कितना खेतवा बा, तब तो अपने बाप से नहीं पूछो, ओकरे ही जावे काम करे के पड़े के नहीं? अरे तो हमरे नैहरे में खूब बड़ा बड़ा खेत बा, लेकिन हमरा से ना मनाई करत हन मनाई, तो हम मनाई करवाए के भूसा भरवाए ढोवाए लिया। तहार बाप महतारी खटत खटत उनकर से गांड फाड़ जाते, आई बाटू काहे हमरे ही मनाई काम करते हैं। हाँ, तो हमार बाप करत रहा ना, तो हम अपने बाप के बोलाई ले। हमार बाप तो चला गए ऊपर, उनका बोलाए भी तो सीढ़ी लगावे के पड़े। सीढ़ी लगावे के पड़े। अब तू तो बुढ़ाई गया है, तू तो कह सकत है। कह सकत है। बड़ा आइहन है। भरत बाटू नहीं? हम ना भरब, कह दे हम मनाई कैला। हम मनाई कैली? हाँ। चला ठीक बा, हम जात बाटी मनई बोले के लिए क्या होए, लेकिन जब तक मनई नहीं आई जाए तब तक एक झाल भर दिहू। चला ठीक बा, जा। बाबू जाते यहाँ ना एक नमकीन लेते आया और स्प्राइट ले आया। स्प्राइट पीबू? हाँ। का तू ना नलिए के पनिया लेके आ दो का चौक ले? देखा तो माई, इतना दोपहरिया में, बज दोपहरिया बाटे, काम करावत है, लेकिन ठंडा नाहीं ला सकता। काम करावत बाटा, जितना अरे कंजूस हैं, जिनकी जन्म के कंजूस हैं, का जानी कैसे मरही, इनकर जीव कैसे निकरे। कंजूस ना कहा तू, मक्खी चूस, तोहरी नाई मेहरारू ना, हमरे यहाँ रह जात बाटिन, वो तो हमार कृपा है। अच्छा। अच्छा। जा बुढ़ाई गया, पटियती करत जवन है, बुढ़ाई है, लेकिन सुधरा ना है तू। चल, चला ठीक बा, के भरे रहू। हाँ, चला ठीक बा, जा। बड़का आई हऊ, भरे रहू, भरे रहू। भरम न कुल करब, आइके अपन ही मनई से भरवइही और ढोवइहा। हमसे बड़ा रंगबाज जानते अपने गाँव में केहू नाहीं है। हम अगर बाजारे में जाइत, केहू अगर बोलत है कुछ ना, उनका दौड़ाए दौड़ाए मारित है। हमहू से बड़ा केहू रंगबाज नाहीं, काल टोल प्लाजो दो भिखारी के लूट ले हम। भिखारी लूट ली है? हाँ। हम बाजारे में जब जाइत ना, हाँ। सब कहीं सलाम साहब, सलाम सर, सलाम सर, सब हमरे गोड़े गिरत हन जानता है। रंगबाजी देथन, 1000, 2000 हफ्ता देथन, महीना देथन, ठीक बा? काल चांदा थाना पे चला गए, सब सलामी ठोकत रहेन हमसे। अच्छा, हमसे बड़ा रंगबाज अपने गाँव केहू ना, ठीक बा? बोला जिन अब। ए भैया, हाँ। भूसा ढोए के मनई मिल जाई? मनई तोका चाही? हाँ भैया। यार, दारू पिए के पैसा बा ना जानते हैं। हाँ। चल अपने सब ढोए दे, कुछ पैसा हो जाए दारू पिए के। तो का सोचे था, चलता काहे नाहीं? जानते हैं? हाँ। मनई तोरे सामने बाटन दुई ठे। कहाँ भैया? हमसे बाटी ना, हमको तो चला ढोवाई ले। अरे भैया, तू से रंगबाज गुंडा आदमी, भूसा ढोत जाबा, रहे दे, हम दूसर मनई हेर ले भाई। अरे रंगबाज ना ये काका जानते हैं, गाँव के ही, और गाँव के मनई आपस में जानता है, बराबर होते हैं ना। भैया, लेकिन हमें मारत पीटे जिन जाए, हाँ? मारब पीटे ना, तोहार भूसा ढोए देब, हमका से अपन पैसा चाहिए बस। हाँ, तो दे देब टाइम से हम। चला, हमका से रंगबाज ना समझे, गाँव के सब एक बराबर होते हैं। हाँ। ठीक, चला, चला, चला। ए, चला, अब। देखा है, इनकरा चली गई घरे। ए, कहत रहे, "जाओ जिन, जब तक हम ना आ जाबे।" इनके से कितना घाम चापे रहा, निकल नहीं, कन्नी के यहाँ चली गई। तोहका देखात ना इनकी रहऊ। तोहरे इतना घाम लागत बाटे, झाल ओढ़ के बैठी बाटू। हाँ, तो का करी? अरे बाबू, अरे भाई, ओए। के आई? हम तो सोचे कुछ बैठे वाला है। हमार बिटिया, उठ, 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 उठ। इतना घाम लागत बाटे रे, तो इतना घाम लागत बाटे, भूसवा त बाग मर जाबू। अरे नदिया गाड़े मालिश करी। करिया ये तोड़ दे। हाँ। अगर तोहरे ज्यादा घाम लागत बा, अपने बाप सारे से कह दिन हो, तू राजा महाराजा के हियाँ बियाह करे होतन, हमरे गरीब आदमी किसान ही, घामे में काम करे न परे। घामे में काम करे न परे, 2 घंटा बाद लौटा बाटा, मनई नाई लइके लौटा है। मनई नाई है तो कानन गोरू है, देखा। एन्हन भूसा ढोइहाँ। और का? एन्हन तो स्टेटस लगावत हन कि दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। और जब चौराहा पे जइहें ना, 10-12 लोखा लवंडा लेके जरूर साथे जइहें, बड़ा रंगदार बनत हन एन्हन। अरे तू जनबू ना, बहुत सही लड़कियां हन। कहन काका का तू परेशान होबा, चल हम तोहार भूसा भरवा दे भाई। देखा, दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा, लेकिन भूसा ढोता रहेगा। अच्छा, अच्छा। हाँ। एक दिन बेटवा हम तोहार स्टोरी देख रहे, हाँ। कौन गाना लगा रहा, चलेला जिला में, कैसे बा? हमरे शासन ये जानू, नमो धा देबू त छुई न प्रशासन ये जानू। हाँ। बाबू और सुना, जब जात है चौराहा घूमे ना, 10-10, 15-15 गाड़ी ले जात है। हम देखे ही। अगर तोरे यहाँ मार झगड़ा लड़ाई कत्ल होए ना, अगर तोका पुलिस पकड़ के ले जाए, हुआं थाना पे हमार नाम बताई देबा ना, पुलिस के ना चड्ढी मुत्ती हो जाए मुत्ती, और तोका छोड़ देंगे। बेटवा, थाना पे कौनो काम ना है, ई भूसा भराई के है बस। हमार आस पास जितना थाना है ना, चांदक थाना, ढकबक थाना, कोरीपुर के चौकी, यार सैफाबाद के थाना, सुल्तानपुर के थाना, जौनपुर के थाना, प्रतापगढ़ के थाना, इलाहाबाद के थाना, सब थाना पे हमार चलत जानते हैं। जितना पुलिस हन, सब हमसे डराते हैं। अब बेटवा, एक काम करा, तू अबकी विधायकी लड़िया, जीत जाबा। हम विधायकी छोटा मोटा चीज थोड़ी लड़ब। तब? हम लड़ब प्रधानमंत्री, सीधा हम मोदी खड़ा, मोदी के। एक काम करा ना, हाँ। अब मोदी गोली दाग दो, उनके जगह तू बैठ जा। नहीं, नहीं, हाँ। हम जो है ना, सिर्फ मोदी खड़ा हो, मोदी खड़ा है कि प्रधानमंत्री बनब, हमार सपना है। हम छोटा मोटा चीज न बनब। देखा, ये प्रधानी, विधायकी, सांसदी, जिला पंचायत ना, ये सब चिलिद्दी लोग लड़त हन, जे छोटा मोटा होत हन। सपना बाद में पूरा करा, हाँ। तो पहले हमार भूसा भर दे। हम सब रंगबाज है ना, लेकिन हमसे गाँव में रंगबाजी ना करे, हमसे दूसरे गाँव में रंगबाजी करी थे और दूसरे के लिए गुंडा है, गाँव के लिए हमसे कुछ न होई। अच्छा, ये तू भूसा भरे आई है? और का? तबाई तो हम सोचत है तोहरी कौनो चीज की कमी ना है, तू बड़ा रंगदारी में रहा था, कैसे तू भूसा भरे आई है? गाँव को बात है। हाँ। अच्छा, भरा, भरा, भरा। तोहरे ज्यादा घाम लागत रे, अबे तक ओढ़े बाटी यहाँ। हम गोर बानी बुढ़ऊ करिया हो जाई। भगवान। पप्पा धुआं मड़िया हो जाई। हम गोर बानी राजा करिया हो जाई। भगवान हमके फंसाई दिया तू मोटकी भैंसिया से बियाह कराई के। मोटकी भैंसिया तोहे देखात है, हाँ? नाही, तू पातर बाटू, एकदम स्लिम, ऐसी बाटू अंगुरी की नहीं। कमरिया से पातर वाला मुंगा हमार ना बाबू। हे बेटवा हे, हाँ। बहुत जोर हमरे पियास लग गवा बाटे, हम कब्बे के ही खेते में ही, हम जाता ही घरे पानी सानी पियब, रच के आराम करब, तू सब भूसा पूरा भर डावत जाए चला ना। ठीक, तू जा। अगर केथौ जरूरत पड़े तुरंत एक फोन किया, हमारे बाबू फाट पड़ी ही ना बाबू। तू जा। हाँ, हम जाते तू सब जा। चल बिट्टी। अब तू ही बतावा बुढ़ऊ, तू जौन भूसा है 2 मिनट में ढोवा चाहता है कि 2 दिन में ढोवा चाहता है? बेटवा, 2 मिनट वाली स्कीम बताओ तो। जवन 2 मिनट वाली है ना, हाँ। जा चार ठे रसियन, नहीं चार ठे ऑर्केस्ट्रा वाली लड़की लेके आवा, हमरे सब बगले सिर्फ खड़ा कर दे बस, या फिर बैठाई दे। हम सब जानता लक से बहे बिजली के रफ्तार में 2 मिनट भर देब। अब अगर 2 दिन भरवावे के होए तो कुछ दिन करा, हम सब आराम आराम से भरब। रुक जा, रुक जा। एक और 6000 मिलते ना? हाँ। 6, 12, 18, 24। बेटवा, हम ले 24,000 नहीं है, तू 2 दिन में ढोई दिया। हाँ, ठीक बा, ठीक बा। हाँ। एक काम करा, हाँ। तू अपन नंबर बतावा, अगर कौनो चीज जरूरत हो, कौनो समस्या हो, तोरे लिए फोन करब, पहुँचा दिए। लिखे नंबर। हाँ। 63 हाँ। 1 हाँ। 43 हाँ। 0 हाँ। 57। हाँ। ठीक ना? हाँ। हम जात बाटी, 2 घंटा बाद आवत बाटी, हाँ। तू हमार भूसा भर के रेडी कर दिया। अरे तू जा भाई। ठीक, ठीक। हाँ, जा, जा, जा। ए पार्टनर, उठाओ। हाँ। उठाओ। ससुर बनबा बड़का रंगबाज, हम थोड़ी जानत रहे ई दिन देखे के परे दारू खातिर। अब का कही जाए? हाँ, चल। और सुन। हाँ। केस हगुआन है? हाँ? बताऊ, बताऊ। आराम आराम से भरबे, ठीक बा? ठीक बा। हाँ, चल भर, भर। ससुर एक मुट्ठी ना आई। हाँ। दू दू भूसा, दुई भूसा देखेस। ऐसे? हाँ, दुई भूसा। आराम से एकदम गर्दन ना लगे चाही। ठीक बा। हाँ, देख बताई बात सफा। हाँ। अपन से गुंडई रंगबाजी कम न होए। हाँ। भूसा भले भरे के परे, लेकिन अपने से रोब में भरब भूसा, रोब में एकदम टाइट होइके। और का? हाँ, एकदम टाइट हो। हाँ, बस दुई भूसा, दुई भूसा आराम से, हाँ। और का, कत्तो भी चले अपन से के रंगबाजी चले, ठीक है? एकदम बिंदास। झुकेगा नहीं साला। हाँ। हाँ, चल, चल। तोरे से ज्यादा गर्मी लागत रही ना, कै दिन बाटी मनई, चल आज घर में सोवा, खटिया तोरत जा, जा। मार खटिया तोरवावत बाटा कि घरे में एसी लगाए बाटा, हियाँ के ठंडा लागत है, जुड़ाई दे। नाही। कबो बताओ। धन का धई देतन, का तू चलाया, तू ही रहा होता। रिच के भूसा भरे के बा। हाँ? बाबू, तोर गर्लफ्रेंड के फोन आवत है। भट, कन्नी के कर है? हेलो। जवन भुसवा भरत ही, वहन बोलत ही। अच्छा, रंगबाज। हाँ, हाँ, रंगबाज, रंगबाज। हाँ, बोला। खेते में दू ठे हेलमेट लेके चला आवा। हेलमेट? हाँ। हेलमेट का होय भैया, तो भूसा भरता हा। अरे भाई, जवन गड़िया ना चला, जो हेलमेट वाला गाय के, वो लेके आवा। हमरे खेतवा में कौन रोड बाटे जौन तोहे हेलमेट चाही? अरे समझा करा बतिया, तू लेके आवा यार, बकवास जिन करा। लेकिन भैया, हमरे एक्के हेलमेट बा। हाँ, जवन बा कि उस घर मांग लेके। ठीक, ठीक। हाँ, जल्दी लेके आवा। बुढ़वा ना भूसा के चक्कर में एकदम पगलाए गवा बाटेन। ई हेलमेट कहाँ लग जाता है? अरे, उन्हन मंगाए ना, लइ जात बाटी। उन्हन मंगाए हैं, हेलमेट मंगाए हैं? और का? अरे तू ना मरबा, एकदम डुबाई जाऊबा। का जनी कौन मनई करे हन हेलमेट बे, आए ना घरे पहुँचे ना, तुरंत एक हुकुम डोलाई देहन उन्हन। जनमू ना, भूसा के चक्कर में ना बुढ़ऊ चाप पर रहन है। ला, आइए। कहो भैया, एक बात बतावा, और तुसे हेलमेट मंगाया, गाड़ी से भूसो ढोबे का? गाड़ी से भुसवा ना ढोब, ठीक है, हमरे से गर्दा लागत बा, गर्दा उर्दा कुल आँखी में जात बा, हम सब एकर लगाए भूसा जौन है भरब। अब भूसा ढोबे जौन गर्दा न लागे। और का? सुबेरे से आवे तुसे झाल न्याय भर प्योत गया, ई ढोवाई, कै दिन ढोबो भूसा? तोसे हम काऊ कह रहे, 2 घंटा में ढोवावे चाहता हूँ, 2 दिन में, तू कहे 2 दिन में, तो 2 दिन में काम ढोब, ठीक बा? भैया, जस ढोवत हा ना, 2 दिन में ना खतम होए। खतम हो जाए। अगर ना खतम भा ना, तहार रंगबाजी तोहरे गाड़ी में डाल देब। हाँ, ठीक बा, जा। अब कौनो जरूरत पड़े, फिर मिस कॉल मार दिया। हाँ, ठीक बा, जा। ठीक। हाँ, जा, जा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। और का? हाँ, चला। अरे, अच्छा, गर्दन लगे पे भाई। ठीक बा। अच्छे सारे कांच गिराए ले। हाँ। हाँ, चल। आए तेरी माँ का। जवन बुढ़वा कह रहे ऑर्केस्ट्रा वाले आवे ना, हाँ, हाँ। लागत लड़की भेज देबा। हमहू के लागत बा। भर जल्दी, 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 तेज काम कर, तेज काम कर, अब मजा लिया जाए ऑर्केस्ट्रा वाली लड़की के साथे। भर गई बा। भर गई बा? हाँ। चल उठाओ, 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 जल्दी उठाओ। पकड़, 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 पकड़। ले जा, ले जा। चला उठावा। ले जा, ले जा। ऑर्केस्ट्रा वाली लड़की है, लेकिन एक नंबर पे जानता है, बहुत बढ़िया लड़की बा। देखे के बाद भाई दिल खुश होइ गया। का हो रंगबाज, तो कह रहा 2 दिन में भूसा ढोब, कैसे इतना जल्दी भूसा ढो दिया है? वही करमो आखिर किया हम जौन कह रहे, अगर पहले के होता और जल्दी ढो दे। मतलब हम कुछ समझे ना आई। अरे तोका कह रहे रसियन लड़की है तो ऑर्केस्ट्रा वाली बुलाओ कह रहे हैं ना, आखिर बुलाया ऑर्केस्ट्रा वाली लड़की है, लेकिन लेट बुलाया। हमसे ऑर्केस्ट्रा वाली लड़की देखे ना, देखते ही मान में ढोवे लगे। ऑर्केस्ट्रा वाली लड़की? और का, हमसे ऑर्केस्ट्रा वाली लड़की, रसियन लड़की देख ले इधर, खूब तेज ढोई थे। कहाँ से तुसे देख ली है? या, इन्हीं त रहीन, इन्हीं त रहीन तऊ। अरे पागल सारे, हमार बिटिया हीन। हाँ। का बिटिया, कब आवी ले बस से? पढ़ाई लिखाई ठीक चलत बा ना? ठीक चलता है बाबू, आज ही आए हैं। तोर से अनहरी चापे बा, गाँव के बहन बिटिया ना चिन्हत बटा। ये तोहार बिटिया है ना? हाँ, हमार बड़की बिटिया है, इलाहाबाद में पढ़ के तैयारी करत है। जब 10-10 साल घरे अउबे नहीं करित, के चीन्हे? उहो ऊपर से जौन है फैशंसी विदेशी मॉडल पहने हैं, गाँव में ऐसन कौनो लड़की पहने थी न? शहर में ऐसे चलत है, हमार बिटिया बहुत बड़का पढ़ाई करत है, दरोगा बने, इंस्पेक्टर। अरे तो शहर में ऐसे चलत है ना, ये गाँव थोड़ी चलत है। एक दू दिन विदाई बाटे का अपन वेशभूषा बदल ले? देखत है अपन मुँह के नक्शा ही चेंज कर ले हैं, लिपस्टिक लगा दे हैं, आईब्रो सेट करवा ले हैं, बार है लटका ले हैं दो ठे। छुआ जिन, दूर रहा। Don't touch me। बाल मेरा मत छुओ, गंदा हो जाएगा। पहले जब ई नान करी नाक को चुअत रहा ना, तबे पढ़े दी रही, इलाहाबाद पढ़े भी। दस तेरी कुल नाश होई, हम तो सोची ऑर्केस्ट्रा वाली है, वही ऑर्केस्ट्रा वाली सोच के जल्दी से कुल ढोए, मारा कुल पानी में बोर दिया। हम सोचे के साथे मजा लेब, नाचब अब्बई। हमरे बिटी के ऑर्केस्ट्रा वाली जिन समझा, लेकिन बहुत नंबर एक काम किया, जो हमारे इतना जल्दी तू भूसा ढोई दिया। What nonsense! मैं तुम्हें ऑर्केस्ट्रा वाली किस साइड से दिख रही हूँ, बताओ? ऑर्केस्ट्रा वाली लगते हैं, जानते जो नहीं सब इनकर फैशन में ऑर्केस्ट्रा वाली लागत है। इनका अगर ऑर्केस्ट्रा में नचउबा ना, खूब पैसा पउबा। ई नाते पढ़ाओ तो ऑर्केस्ट्रा में नचवाबे। बिट्टी, एक आध दू अंग्रेजी के गरिया दे तो। ज्यादा मत बोलो, ठीक है? नहीं उतार के चप्पल ना यहीं पे मारूंगी। कुत्ता कमीना कहीं का। ये अंग्रेजी तो हिंदी है। अंग्रेजी है। जानता हूँ, हम गाँव के सबसे बड़ा रंगबाज है, हमरे पूरा खौफ से ये आसपास पूरा इलाका डरात है। हमसे तू शादी करबू? अरे, मेरे इंग्लिश से ना पूरा इलाका डरता है, तुम समझे क्या? सबसे बड़ा गाँव के हम जौन है रंगबाज, और तू सबसे गाँव के पढ़ाकू लड़की, हमसे बियाह कइ ले। ओ, तुम कितने कमीने इंसान हो, भाई लगते हो मेरे भाई गाँव के, ठीक है? तोरे सारे ज्यादा चर्बी चढ़ी बाटे यहाँ। ज्यादा बकवास जिन करा, जा एक ठंडा स्प्राइट ले आओ 2 लीटर वाला, और हमारे तक पैसे, जा। ठीक बा, ठीक बा। हाँ। चला तू यहाँ चला। जा, जा लेके आवा। ए ससुरवा, ए सारे, का लखत है रे? ओए लड़किए के। ससुर जब तक हियाँ रहे तब तक तोरे बोलना ही नहीं करी। अब भाई चली गई तो पिछवाड़ा देखत है। बोला ही ज्यादा, देखे में मजा आवत है। एक काम कर, हेलमेट लगा ले साले, नहीं तो गर्दा उड़ जाए। चलो ठीक बा। हेलमेट लगाओ। मना कहा था ना, ये लतवा उठाई के मारी, फाट जाए तहार मुंह ना। बैठी बैठी कौनो काम धंधा करे के नाहीं। हाँ, का भा, का चिल्लात है? चिल्लात, आराम करत बाटीन। कहाँ जात है? सठिया गए हन बुढ़ाई दाई। बाबू! का करत है बताउबे? 500, 600, 700। ले बिट्टी, 100 रुपये से ठंडा ले आ दुकानी पर से। ठंडा? का हो ठंडा? अरे जवन भुसवा भरे बाटे, उन्हन पियावे के बाटे। अबे हेलमेट मंगाए ना, ठंडा मंगाए ना, भुसवा भरान कि नाहीं भरान? अब भूसा भराए, आई घरे। आई घरे। हुकुम पे हुकुम बजाए हैं, बड़ा ठंडा पियावत है उन्हन के। तोहरी नाहीं बैठ के आराम नाहीं करत बाटन। सुबेरे से एको तो पानी दाना पूछो ना बेचारन के। हाँ, 100 रुपये फालतू खर्चा हो जाए। तू हटा हियाँ से जा, हम जुगाड़ करत हई उन्हन के। करा, देखित कैसे करता, करा। बड़का आई है ना, ठंडा पिए हैं। हे बिट्टी, हे। हाँ। जे हिम नलका से पानी भर लाओ और हम चीनी बुक के हिम मिला देत हई, पता नहीं चले ठंडा आवे कि पानी है। जो, जो। ठीक बा, लेके आवत हई। हाँ। हटा, चीनी लेबे, बुकबे का खड़ा है मोहरवा छेक के। जा, जा, जौन करा, जल्दी करा। ला माई, पानी भर के ला दे ठंडा। पानी लेके आ गए? हाँ। रुक, एका मिला दे। अच्छा, का करबू एका? अरे, तो चुप मारे रहू। कहाँ गए तोर बाबू? बाबू ही बाटे ना, चिनिया खड़ी खड़ी बाटे। अरे चुप मारे रहो, बहिम गल जाए। 100 रुपये फालतू खर्चा करत रहन माना इनके पीछे। 100 रुपये देखा बचाए दिहे कि नाहीं फट से। उनका बुलाओ लेके जाए। बाबू हो, आवा ठंडा बन गया। होई कि तार से कार्यक्रम? हाँ, होई गवा। ला, ठंडा तैयार, ले जो पिया दे अपने मनइन के। बनी ठंडा? हाँ, बनी गवा। बाबू, ठीक। थोड़ा चेक कर देख ला। नाहीं, वही मनई चेक कराउब हम। चला, ठीक बाटे। ठीक बा, जल्दी भूसा भरवाए घरे पहुँचवाए दे। आवा, बहुत तगड़ा घाम लागत है। चल, तू काहे न बड़ी कुम्हिलियान जात हूँ? ए रंगबाज, ए रंगदार, दबदबा था, दबदबा है, दबदबा रहेगा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। दुइये झाल ढोत गया, सोई जात गया। एक काम करा, ठंडा पियावा, पैसे दे। हाँ, ला पकड़ा। हाँ। हमार गिलास गया। अरे राव, दोनों जने रंगबाज आदमी है, एक पी ले जा ना। ठीक बा। गिलास वैसे कम ही बाटे। दा। पिया। चला। उजरी लगा दी? हाँ। आराम से, ज्यादा चोक लेता हाँ। और दा, दुपहरिया में भूसा ढोए पियास लाग बा। हम सोची रंगबाज आदमी पानी ना केवल गोली खात हैं। अच्छा। कहो दादा। हाँ। ई तो जैसे शरबत लागे। शरबत ना होई, कहू है ने, लाइटिया आवत ना है, ई नाते ज्यादा ठंडा ना भी। अच्छा। हाँ। चला ठीक बा। एकदम प्योर है। एक काम कर, पैसे दे। पैसे? हाँ। कै रुपये? पैसे हुए 500 हमार, 500 इनकर। कितना? 500 हमार, 500 इनकर। 1000। 1000 ना है हमारे लगे। हाँ। रुक जा। कितना बा? 600 बा, 300 तू ले ले, 300। एक काम करा, जानते हैं? हाँ। ला पकड़ा अपन पैसा, यो हमका पैसा ना चाही, ठीक बा? खाली तू अपने बिट्टी के बियाह हमसे कर बस। का कहे है? हाँ। अपने बिटिया के बियाह तोसी करा हम दलेदर सारे, हाँ? बियाह ना करबा? ना करबे। तब लावा दा। ला पकड़ा। चला ठीक बा। कहते से ले जाए, ये छोड़ ले भाई। हे, चला दारू पी भरे के ना जुगाड़ होई बा। चला। हाँ। फिर बोलाओ टाइम से चला आवा करा, हाँ? हाँ, चाहे जब बोलाउबा ना, हमार नंबर तोरे लगे बटबे कि हाँ। हम सब तुरंत आ जाब, ठीक बा? हमार से ये काम है, अगर गेहूं दावे के होई, भूसा ढोवे के होई, चाहे जौन करे के बोला ली है। ठीक बा, आपकी खेत गोड़े के बाटे, वो जोन्हरी वाला। हाँ, ठीक, हमसे आ जाओ। आ जा, जा, जा। आवा। दबदबा था, दबदबा है, दबदबा बना रहेगा। चोर सारे, बड़का रंगबाज बनी, दबदबा था, दबदबा है, अब भूसा ढोवत हैं सारे। ओसी हमसे कौनो मतलब नहीं है, हमार भूसा ढोवाई हो सस्ते में।